हाँ। ई बतावा कि फोनवा पर करे रहा हा कि केका? हमका और केका करे रहे? तोका कहाँ करे रहे? चुप रहा, 4 बजे से फोन करता है, चले होए पार्क में घूमे। और पवनो कहे रहेन है कि आ जाबे पार्कवा मा। पवन कहाँ गए? कौन पवन, मोटकऊ? हाँ, मोटकऊ यार, हमारे बहने हैं ना, इस तरह जिन बोला करा। काहे? जौन चार समोसा खाए लेते हैं सुबेरे उठते अब बतावा कि मनई सुबेरे उठत है, ब्रश करत है। नहीं, घूमे टहरे जात है सोई के। नहीं, उनका चार समोसा चाहिए उठते मान। उठते मान हमसे का कहत है, पता है मामा? हम कहे, "का भैया?" कहेन, "हलुआ उलुआ बन गया कि नहीं?" हम कहे, "धत तोहार भला करे, चला तनिक घूम टहरि आवा जाए।" कहेन, "अरे या मोरे रमऊ, ये जाड़ा में हम घूमे जाबे?" अरे, उठते मान उनका चार समोसा चाहिए। हम कहे, "स्वेटर पहिने यहाँ और इनर पहिने यहाँ, चार चार ठो कपड़ा लादे यहाँ, जूता मोजा पहिने यहाँ, कहत है बहुत जड़ात है, हम घरे से ना निकलब, पहले हमका हलुआ ले आवा।" तू जानत है पवन के बारे में? अरे बतावा तो ही, चार समोसा उठते मान चाहिए उनका। हाँ। और नेवता म जात हैं। हाँ। हम सबे कै दाई खाई थी नेवता म? अरे एक दाई खाब और का, जौन अटे हुआ। तो चार दाई खात हैं। हो सके चार प्लेट लेत हैं। वो भी 20 पूड़ी एक बार में। मजाक करता है यार। अरे यार, उनका पेट देखबे, तोरी डबल है तोसी। हैं? हाँ। मजाक जिन करा, ऐसी बात नहीं ना पवन के अंदर जौन अटे। अरे पेट तोरी से डबल है। अरे हम तो मान लिया कि हमरे माई बाप, दादा, भाई, जय जने यही सब के हुए ऐसे रही। हाँ। लेकिन यार पवनवा इस तरह है। अरे उनके लड़की देखे गए रहे, लड़की कहत रही मोट क्या है? हैं? हाँ, कहेन हम कैसे सुबेरे चार समोसा बनाऊँ? एक बार के बात आय यार, पवन हमरे साथे कहूँ से आवत रहे, दोनों जने नेवता खाए गए रहे बारात में। और नेवता खाए हुआ बढ़िया जौना मशरूम के सब्जी, पनीर के सब्जी, तमाम आइटम, टिकिया, चाउमीन, खूब हचक के लीन गवा। और लेहे के बाद चला आवत रहे, रास्ता में 1 घंटा लाग, तो आवत रहे तो एक जगह जौन ना देखे, एक जगह और पार्टी चलत रहे दावत। हम कहे, घुस गए होइए। कहो पवन भैया, आहे कहूँ तन के जगह? कहेन, "मामा, हम 1 घंटा बाद, आधा घंटा बाद फिर उतने खाबे।" असल में पवन का जौन पेट है, ऊँट की तरह है। रहते हैं यार। काहे ऊँट का औकात है? हाँ। खाना अंदर डाले तो पचत रहते काफी दिन। हाँ। अगले दिन अगर खाना नहीं पहुँचते तो ओका पचाए लेते हैं। हाँ। तो उनका पेट कुछ ऐसे है कि खाना भर लेंगे, हाँ। अगले दिन तक पचत रहे, मजा ले ले, अपन पचत रहे। हम सबे अरे यार, फिर रुके हुआ और रुकते मान जौन आटे, प्लेट उठाए पवन, ओकरे बाद 8-10 कचौड़ी और मशरूम के सब्जी आधी प्लेट में भर ले और खाए। अरे नेवता में तो उनके घरे में उनके खाना ना बनत, नेवता में उनका खाना ना बनत। वो जहाँ हेरत रहत नेवता पूरे गाँव में भरे में। हाँ। पूरा गाँव में जहाँ नेवता हो तो घुस जाते हैं, कपड़ा अच्छा पहन के एक सेट ले रहते हैं। ओकरे बाद पवन गएन जौन अटे एक जगह हुआ गएन, पवन गएन जौन अटे यार, हाँ, लड़की देखे। और जो लड़की देखे गए। सुना पहले, हाँ। हम बताई, हम गए रहे उनके साथे। हाँ, तो मेन तो हम नहीं है, नहीं रहे। हाँ। तो हुआ हम गए। हाँ। पवन के भाई जैसे लड़की देखा जाते हैं, पहले नाश्ता पानी लावत हैं, हाँ। मनई तनिक शर्म करत है। हाँ। हुआ वो एक आइटम लाइन जैसे, हाँ। ओका खत्म कर दे। जब तक दूसरा आइटम आवत रहा। खत्म? हाँ। ये तो तोहरे साथ अनुभव है। लड़की के पापा कहेन कि भैया हम ना दे पाओ, कहाँ से बनाए इनका, कहाँ से खिलाए? और तोहरे साथे ये अनुभव, हमरे साथे का भवा, गए लड़की देखे, पवन के साथे गए लड़की देखे, और लड़की देखे गए तो हुआ आए जौन आटे बिस्कुट उस्कुट, जौन नमकीन पमकीन आए, तो पानी वानी पिया का देखी सुनी होत रहा है। तो इतने में पवन कहत है, "इहे छोड़ के नमकीन 100 ग्राम खवाए के सोचा था, बियाह हम कइ लेब, कुछ खाए पिए का है तोहरे पास?" कहन, "हाँ भैया, मेहमान जो ना बनत है, बढ़िया पूड़ी कचौड़ी सब्जी बनती है।" कहन, "ओका बनौबे करबे, हियाँ आगे लौबे।" कहे, सुना। सुना, फिर हम गए पहले और कहानी सुन लिया, तू बतावा। वो टाठी में छुटकई, टाठी में आए पूड़ी सब्जी उब्जी। अच्छा। इहे चार पूड़ी बने हैं, हाँ? इहे चार। इतनी देर 2 घंटा खाता है पूड़ी, पतिया पूड़ी। एक बार हम गए रहे फिर का बा? का नाम से गाँव ना आया है? हाँ। झूठ बोलता है। मिसरईपुरवा। मिश्रनपुरवा। हाँ। फिर? वहाँ गए लड़की देखे। हाँ। तो हम कहे चला बैठा जाए। हाँ। तो भाई हुआँ के रही, पहले लड़की उड़की देख लीन जाए, तबे नाश्ता उस्ता करा जाए। फिर? ये कहें लड़की पड़की बाद में देखा जाए, पहले खाने का आनंद उठाए ली, एक टाइम खाना बचे हमारे, लेकिन लड़की जाए। ई गलत बात है। पवन जौन अटे बहुत सीधा है। हाँ, ई बात जरूर है कि उठते मान उनका जौन अटे आधा किलो भेवा चना चाहिए। आधा किलो भेवा चना, बाकी खातन पीतन कुछ नहीं। मान ले एक आध 2 घंटा बाद अगर देतो वहाँ 8-10 ठी रोटी दे दिया, सब्जी दे दिया, पूड़ी दे दिया, चाहे जौन, बाकी खातन नहीं पवन। मजाक जिन करा करा न, पवन का जौन बदनाम करा करा, समझत है कि नहीं? देखत ही बतावत ही। लेकिन पवन बनउबो बहुत बढ़िया करत है, इनके मतलब ई जिन अरे ना बनइए तो खाइए का हो? तो उनके बियाह हो जाए। घरे में सुना पहले, अगर बैगन बन जाए, तोरी बन जाए, तो गुस्सा ही जाते हैं। खुदे बढ़िया खाना बनाए लिए, बढ़िया फर्स्ट क्लास छोला वोला, तो खुदे बनाए के खाए नहीं। और अगर पवनवा सुनत होए ना, तो तोहका पीटबो करे आज। काव पीटे, मार दे पेट पे एक लात। चुप रहा। समोसा बाहर। चुप रहा यार। भैया हो, आप सबके डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल देखे बिना बहुत बहुत धन्यवाद। मिला जाए अगली वीडियो में। अब पवन से बतावत जिन जाए, नहीं पवन हमसे सबसे झगड़ा कर दे, जानते हैं भैया। अब वीडियो शेयर करा जाए। आओ झगड़ा करिए, पेट मार दे। नहीं समझता है पेट। हम मारे कि तू मारे यार, मजाक करता है, हैं? हाँ, चल। मिला जाए अगली वीडियो में भैया, नमस्कार।